खेते में इतना घास होइ गया है, आए ना संगतिन की निरवाए ले। बस सही कहे वाले कहे हैं, सीरियल देखत मेहरारू और गढ़े में बैठी भैंस कभो उठ ना सकतिन। हियाँ भिंडी, करैला, मकाई सब बोए दीन ही, एका निरवावे के ना कहा। हुआँ इनका बजारन का सामान खाए के नीक लागे। बस बिफ्फे मंगर छूटे ना पावे, चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा, फुल्की सब चलत है। पनीर उनीर बनवे के कहा तुरंते खुश रहिहैं, भिंडी के नाम ले तो तुरंते जरि जइहैं। ई ना कि देसी चीज खाए तनिक देह में लागे। इतना टाइम होइ गया, एक लोटा पानी लेके ना आया। हैं? का बा? हियाँ का करता है? हियाँ? तोरे बहिन यहाँ हमार सड़ुआइन उन्हें से बैठ के प्यार करते हैं। ढेर के ना बोला करा, चला घरे कुछ काम है। तो दिखात नाई ना, हियाँ घास छोलत है। चला घरे कुछ काम बाटे। का काम है? बैठा, का काम है? कुछ काम है, चलबे तबे बतउबे। हियाँ ना बता सकतू? नहीं। एक बात बतावा, एका सब छोले निराए के। तो छोलत निरावत तो बाट्या। तू ना निराए सकतू? काहे का? हम ना निरउब, हमरे बहुत जोर घाम लागत है। का करबू? खाबे बस बैठ के, बनाउब खाब। भिंडी तोड़ देब, भिंडी बनाए देबू। भिंडी उंडी ना बने। तो का बनाऊ? जाके ले आवा पनीर और मटर लेते आया, उहे बने। भिंडी उंडी हम ना बनउबे। देसी चीज ना खाबू? नाही ना खाब, हमार जौन मर्जी कहे तौन खाब। विदेशी खाबू? हाँ, विदेशी खाब। पनीर उनीर में मिलावट रहा, ठीक है? पेट झरई लागे त हम ना जाने। हाँ, तू झरई द्या। हमार हिस्सा भिंडी बना दू, अपना तू पनीर खा। हाँ, ठीक है, चला घरे काम है। यही बताई दिया। हियाँ ना बतउबे। आवत रहू, एक लोटा पानी लेता आए होतू। दतुइन का कहे, फट मुँह धोए लेत। हमें का पता तू हियाँ दतुइन करता बैठ के। नाही, तोरी तरह 8 बजे ना सोए के उठित, 5 बजे उठित, खेते के काम करित है। ठीक है। चला घरा, कुछ काम है हमका। चल तई, चिल्ला ना, इस तो चोरी ऊपर से सीना चोरी, एक काम ना कह पावत। चोरी करे? कमवा काहे ना करती है? काहे? बियाह का क्या यहाँ काम करे खातिर कि बैठ के यहाँ पनीर पकौड़ा खाए खातिर? पनीर पकौड़ा खातिर आए ही। हाँ। कहा तई चला घरे, हमका कुछ काम बाटे। का काम आए खेतवा में ना बता सकतू? यहाँ पूरा गांव देश देखत है का? गांव देश देखता है यहाँ, कहा तई घरे चला ना। देखा ही द्या, कोनो लव मैरिज ना हुआ, मेहरारू हऊ, देखिए के कुछ ना बोली मैं। काम बताओ बस। अच्छा, हमरे बाबू आवत हैं, जा उनका बहुत पसंद है छेना वाला रसगुल्ला लेते आवा। उनका तो प्रधानमंत्री हैं, छेना वाला रसगुल्ला खइहैं, का तो फूल माला लेते आइत, उनके ऊपर चढ़ाई दे तू। जाबे कि नाई ले आवे, इतना बताओ बस। ना जाबे। काहे ना जाबे? काहे ना जाबे? उन छेना वाला रसगुल्ला खइहैं, हम हियाँ भिंडी के सब्जी ना खाए, इसके बोल रही। हाँ तो बनाई ले खा, हमरे बाबू बिना छेना वाला रसगुल्ला आई जाई चाहे, बस हम ना जानी तो। कुछ ना लाओ, सूखे आवे सूखे जाए, तब पता चले। जोन जैसे हम आई वैसे उन्हों रही हैं। छेना वाला रसगुल्ला जाए के ले आई दिया, ठीक है? ना लाओ। बाबू हमरे आवत हैं, का देबे पानी पिए बिना? हमका का दीन है, का दीन है? एक साइकिल ना दीन है। रही बात निपोरी का, तो निपोरी गाड़ी, चैन, अंगूठी सब कुछ देहन, हमका कुछ ना देहन। हाँ, तो जे जैसे रहे ओका वैसे नहीं दी है। हाँ, हमका ना बताओ, जा निकल लो बस। निपोरी बहुत हाँ, वाला। छेना वाला रसगुल्ला आ जाए, बस हम ना जानी। कुछ ना आई पे। कैसे ना आए? ना आए। लेके आए, बताई तो का। निपोरी बहुत भला, हाँ, जा निपोरी के लगे। मकइया हमार पता ना के गिराए देता है, देखा टूट गए। बेटवा। हाँ बाबू, बोला। हियाँ का घमम जान देता अपन? का करी बतावा, खेते के काम तो केहू करत ना है। एक तू आ, बुलाई ना, तू सुरती रगड़त बैठा रह प्या। एक जनी जो ना आए, जो लगवाए यही 20,000, वह बैठ के देखत रही है। तो ये पानी उनी ना देस का? कुछ ना दिए, देखा था ओकरा घास नहीं दिया ये। जा तू घरे पानी उनी पिए, हम जल्दी नहीं रहे। ठीक है। बाबू हमरे आवत होइहैं, लावा चदरा उदरा बिछाई दी, बैठे उठे के व्यवस्था कइ दी। उठ ल्या, उठ ल्या पहिले तू, उठ ल्या त बताई, उठ ल्या। देखा, हमार मूड जिन खराब करा, ठीक है? तू हमार हमार मूड जिन खराब करा। सारा दिन खेत काम करे, मूड जिन खराब करू। एका जान ल्या। बाबू बिना अपने बिछाए ही हम, ठीक है? तोहरे बिना ना बिछाए ही। जो ना घस से बैठ गया। हम क्यों ना वही? चाहे केउ होवा, चाहे जिन, वहीं से उठ ल्या पहिले बस। देख ल्या, गांव समाज सब देखा था, मूड जिन खराब करा बच गया। तू हमार मूड ना खराब कर, बताई देत ही। ऊंची आवाज में बात जिन करना, काने के नीचे पड़ गया। नहीं, का कह लेब्या? जब अपने बाबू बिना बिछाए, तू का करे बैठ बैठ गया? बाबू का तो पाँचों आम है। अरे तो मेहमान आवत है घरे, चादर उदर ना बिछाई, तोहरे बिना बिछाई, जौन घस से बैठ गया। हमहू जानते ही मेहमान आवत है, आवइ दे, बैठे एक किनारे, उन्हों एक किनारे, हमहू। नहीं, पहले ही से उठ ला तू। ना उठ लिया। ना उठब। उठबिया कैसे ना? एक हम अपने बाबू बिना बिछाई, तोहरे बिना ना बिछाए यही। जा घर में लेटा। का हो भौजी? कुछ ही आज का भैया? क्या, काय खातिर झगड़ा उड़ा करे बड़? कुछ ना, असल बात ना, कुछ ना, कोनो बात नहीं ना। अब बतावा भैया, हमरे बाबू आवत हाँ, हम उनके बिना चदरा बिछाई, आज घस से बैठ गए रे। जाई लिया आई का? तू कहाँ जाबे लिया जाबे? बाबू कन के। आज यहाँ उन खुद उनके पास पैदल ही चलाएंगे, साधन से आवत हैं। जाई भौजी लिया आई का? रहाई दा भैया, चलाइहैं खुदे, काव जाबे आप परेशान होए। रिश्तेदार का इज्जत उज्जत कीन जाला, ठीक बा? अहन तार ससुर। हम इज्जत कइ लेब, हमार है ना, हम करब, तू काहे करबे? कबो इज्जत करे हो तो जाने इज्जत का बाटे। चुप। हियाँ मनई पानी पिए बिना कुछ मगावे ले आके देबे न करे। का कह दिया, पानी मगाओ, कुछ लाए लाए देहन? कुछ ना ले आके देहन। एक काम करा भौजी, चला हमरे किहाँ, ससुराल से हमरे खाजा आए बा, ठीक बा? सड़ोनी के बियाह रात, लेके आवा तू। एक काम करा भैया, तू हिन जा लेते आवा। ठीक है भौजी। अब आई तोका जोर रापट्टा देब ना, खाजा के सिवाय खाजी बन जाबू। का हवा तू न ले आके दे, केहू औरो न ले आके दे। जौन आ नमक रोटी हमरे खिया खाए। बैठा, बैठा। क्या है? बैठ जा, गुस्सा ना करा। तू जबान संभाल के बात करा। का उल्टा बोलता है, हम बतावा, का उल्टा बोलता है? नहीं, हम चली तोरे घरे, तोरे मेहरारू दी पानी पिए क्या? अच्छा लगे? मतलब तोरे बुढ़ऊ के हम स्वागत खातिर कहा थे, नहीं, हम चली। हमहू करे बरात में स्वागत के रहे, ठीक बा? तो हाँ के रहे, तो हमहू कह देते ही आवत। तोरे हियाँ इहाँ तो करया, हमरे हियाँ आवत आए हम करब। ना चली, तोहार सड़ुआइन आवत होए, चली हम जाई स्वागत करे। जा जवाई थी, जा, जा। एका ऐसे ऐसे ना करा। हाँ, जा। मरोड़ देब ना। हाँ, जा जवाई थी। दांत पीसत है जब ए, भौजी, का तई सुना। हाँ भैया। जब मेहमान उहमान आवा करे ना, बताए देवा करा, ठीक है? काहे कि एन ना, इनके पूरा परिवार का करत जानती है? पहले सुना, हमार परिवार बहुत अच्छा काम करा। शर्मा हन, जानती है, इनके मेहरारू गोड़े में रंग लगावे, हाथे नाखून काटे, एन और सबका दाढ़ी बार बनवाए, यही खातिर हाँ, तो बोलावत कुछ तो करत हन, कमात खात हन, तो एक तरफ बेरोजगार घरन तो ना बैठा, हाँ? घरन तो ना बैठा, जौन मगावे, इनके लायक तो देथन अपने मेहरारू का, तू तो उहो ना ले आके दे। का ना ले आके देन? रंग का रंग, पनीर या सब कुछ खवाए दी, हर बाजारे लाई जा, चाट, चाउमीन, बर्गर, जौन जौन ठुसबू ठुसाई थी। जब हम कहे कि हमरे बाबू आवत हैं, छेना वाला रसगुल्ला ले आके धई दे, का करे ना लेके आया? उनका तो भगवान है, छेने वाला भोग लगाई है। बर्फी ले आए दे होते, मोतीचूर के लड्डू ले आए दे होते, कुछ ले आया, बिस्कुटो तक कितना ले आया पानी पिए बिना, का देवे पानी पिए बिना? बिस्कुट। देखा, इज्जत करे सिखला, ठीक बा? गांव जवार में बैठा थे, ठीक है? एक बात सुना। और सुना, जब नात रिश्तेदार आवा करे ना, भेज देवा करे इनका, जा करे पनीर लेके आवा करे, मटर, और जानती है, बढ़िया पूड़ी उड़ी बनाई देवा करे। आग ना लगावा, हियाँ से निकल ला। अरे यार, तोरे खिया जब पहली बार आए रहे, तोका देखे आए रहा होंगे, तब कितना उनके स्वागत किए हो। करे रहे। और सुना, उन्हों खिया गया स्वागत करे। अब बतावा, 4 दिन के रिश्तेदारी होई, स्वागते नहीं करे। का स्वागत करेन? अपने एकदम आते गाड़ी देन, चैन देन, अंगूठी देन, हमका एक ठे साइकिलो तो ना देन। का स्वागत करेन बतावा? तोरे बाबू का दे देहन हमका? का ना देहन? का ना देहन? तोरे बाबू देखे झुमको तक के ना का देहन। ना देहन? गटाई खार हम बनवाए। का बड़ा का अब भाई अलमारी खोल दे तो जलील होई जाबो। एक सामने फेंका ना कर। हमरे सामने ना फेंका करा। फेंकू मत। चुप रहा। पसंद ना रहा। बियाह के पहले मोबाइल दे देन। ए, हमर सुना, नानी के आगे नानी और खाल ना करा। तू ना बतावा यार। ना, तोरे साथे पूरा रात हुआँ बैठा रहे, ठीक है? ना हुए, आज बैठ गया ये। तो बैठा रहे, बतावा तई। हाँ। का देर रहे पता बाटे? का ना? भैया नकली, वही जोन बेइज्जत बारे ना तोरे बाबू, मुँह चोराई लेन देखौबे ना, असली देर, असली देर। चाहे जनवासे में बैठ के नकली नकली गहना ले जाए। तू का ले गे रे यार? का? हम ना गे रहे तोरे बराते? हमरे बराते में तो काम लिया ही न जब। गा रहे तोरे बराते। हमरे बराते ना गे रहे तू। गा रहे, वही मार खान तोरे बाबू, बान उठा रहन। बोलबे ना उल्टा सीधा बस। अरे तू का बात करता, हम मंदिर में बियाह करे बतौबे, हमरे बाबू बान उठे। मंदिर मेहरारू के सामने बेइज्जत ना करा। और सुना, इजाद रहे हमरे साथे ना, स्कूलों में एक बार पैंटों में हग मारे सब मेहरारुआ, जितनी रहीन हुआँ पे मास्टराइन, सब देखत रही, गजलवन जान दिया, इनका जोन जोन चिढ़ान चिढ़ावत रहे, पूछा ना। वो तो पता है, जे हगे रहन। और का? जे हगे रात, उ खुदिन कहत है। एक हाँ, काम चला। करा, सुना पहले। ता नियत ना सही है, चिरई हग देस तोरे पैंटो। अरे, चिरई हगई दे। एक बियाहे के पहले न तोका दे दिन मोबाइल चला। कोनो नाचे गाए ना दे दे, बतलाए के रहन तो दे दे, ठीक है, बतलाए के ना हो तो उहो ना देते, जान गया कि ना, हमका कहवावा ना करा करा कोनो ए बात। भाभी, चलो मेरे साथ, तुमको कहाँ चलो, कहाँ चलो? पनीर और क्या बोलते हैं, छेना वाला रसगुल्ला। स्वागत करो ससुर जी का, ठीक है? और कौनो सड़ुआइन हुई है तो सेट करा दो। हाँ, चलो ठीक है। बैठ। चलो चली, अंग्रेज का खोदा ना बनत जा, ठीक है? का भवा? अपने घरे जा। काहे जाई हो, काहे जाई? हम तोरे घरे मनई घरे आवत तो उनका भगावा ना जा, ठीक है? का किए जात है तो फिर? का किए जात है? अरे जब आए हैं, बतला बोल लिए, जइहें अपन। रिश्तेदार घरे आवत हैं तो उनका भगावा ना जात। पड़ोसी हैं, इन हमेशा मिलत रहत हैं। मिलत रहत हैं तो का, ऐसे करबे तो का दिन तोरे दुआरो के थुकऊ ना आए। जरूरते ना आए है, जरूरते ना आए ना हमका केहू के। ठीक है? चलो चलते हैं। हाँ, चला भैया। कहाँ चलती हैं? अब की ये पनहिया उठे, चलो, चलते हैं, चलो। तोरे बाबू फोन आवता है। ना उठाओ, काटा फोन। अइहैं पैदल। तो मान ला कहा था कि आवे लिया जाए, तो? से हम अपने कमाई से जाई थी ससुरारी, अपने गाड़ी से जाई थी, दहेजुआ गाड़ी ना चढ़े, वैसे उनहू आवे पैदल। हाँ, दहेजन की गाड़ी चढ़ चढ़ मारे। का दिन है, का दिन है? का ना पाए है, का ना पाए है? चुप रहा, हमका किचाइन न करा बस। जलील करा एक ही बिक्के उतना दिहन, बिक्के उतना दिहन। अपने कमाई खरीद ला। कमाई तो खरीदे है स्प्लेंडर। तब फिर? तब फिर का? वह बात करा था, मेहरारू को धमकी देवे वाली आदत तार ना गवे। का ना देन हमका? काहे ना देन? निपोरी क दीन है। निपोरी क दीन है, निपोरी क दीन है, दे रहा है। और तोका हम ना जानते, मेहरारू से अपने दूर दूर भागवत है। तू ना भगत्या? और अपने गर्लफ्रेंड से रिचार्ज करावत रहे पहले मोबाइल के। इहे करबे करिहें, इहे करबे करिहें। और इनका का आवत है? केहू कह दे रिचार्ज तो का भा? हमारे पैसे बचा। और बोला। हाँ, तो बस तो कंजूसापन हुए, उबे करत है। कंजूसी दिखावा हमेशा। चलबो कि हम जाई? हाँ, ना जाइए यार, जा, मूड जिन खराब करा, टाइम या ना वेस्ट करा। पैसा वैसा दे दी फिर, जगह ले लो सामानो। हाँ, लाओ दे दे भैया। हथवा इस कलम कइ देबे का जान ला, ऐसे होई के, ऐसे, ऐसे करे चलबो। भाभी, जब तोरे पास पैसा होई जाए ना, दे दू हमार। ठीक है भैया, दे देबे। ला। हाँ, तोरे एको न दे दे। एको न। भाग, यहाँ से। दिमाग ना चाटा। होश का गोली खाए ला। ला। हमरे कमाई में कम है? कम है ये है। का चाहिए तोका? जा हमरे बाबू बिना छेना वाला रसगुल्ला लेके उनका पानी पिए बिना दे का है। कुछ ना लाओ, उनका ना लाओ, सड़ुआइन ना ओकरे खाए दे, तू कहू मालपुआ लाए दे, मालपुआ लाए दे, लेकिन बुढ़ऊ को ना लाए दे, बुढ़वा बहुत चालाक है। हमार बाबू हैं, उनका ऐसे ना बोला करा, ठीक है? बुढ़वा, बुढ़वा, बुढ़वा। ना लेबू, जाई हम। जा भैया, का करी? जा निकल ला। जौन झूरे लाल है ना। हाँ, तो नाम ना लेवा कर हमरे बाबू, बताए देते तोका सीधे सीधे कहा तही। तो का लेई, तो का करी? बाबू ना कह सकते तू? आँख मार ढेर के खराब ना करा करा। तू हमार दिमाग ढेर के ना खराब का करबू, का के लेबू? किचाहिन न कर, हमरे बाबू आवत होंगे, ठीक है? आवत होंगे निको। हमसे हमेशा किचाहिन। अरे बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। तनी सीधे मुँहे बोल लेवा करा। ऐसे बैठा रहे, ऐसे टेढ़ी में, ऐसे कहन, खा बेटवा, खा, सोचा ना मिले, जौन मिले ग्रहण मिल गया। और बाबू ठीक है? ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। कैसे बहुत छनछना है ना? इनके ऐसे ना छनछनी लाग रहा, गाड़ी में मिर्चा लाग रहा था। बहुत छनछनात है ना, त कुछ दिन चल अपने घरे, ओकरे बाद ऑटोमेटिक औकात पे। आया बाबू, ऐसे हमका लिया है चला। जा, हाँ। कुछ पानी पिए के मीठा लेके हो जा। हाँ, जात है ये यही। दिमाग ना खराब करा। एक बुढ़ा हाथी देखो पादने आया, एक बुढ़ा हाथी देखो हगने आया, एक बुढ़ा हाथी देखो खाने आया। एक दामाद को हमने पाद सुंघाने आया। दामाद जी, दामाद जी, ओ दामाद जी, आनंद आया। अरे बाबू, अरे बाबू, ई का करता है तू? कुछ नहीं, आनंद देता ही, आनंद। इनका का भवा? इनका कुछ नहीं, पता नहीं का होइया, ये लुड़ुस होइ जा है। देखी तो, लिया पकड़ा पनिया अपन। धरा। तुहू मारे यहाँ का जनी का, का करत रहा दुनो जनी? हमका बदनाम करत रहन, हमहू इनका बेहोश कर दीन। उठा, का भवा? ओ दामाद जी। कैसे बेहोश होइ गया हा? लेओ। इनका सुधार ला। का सुधार ली? दुइनो जने। जा, चला जाए, चला जाना है, मार देब इनका। ले बाबू पनिया। ए दामाद जी, पाकिट लाई। अब फिर बाबू देखा, हमरे घर में कुछ रहन वहन ना है। इनका कहे छेना वाला रसगुल्ला जा लेते, अब हमरे बाबू आवत हैं, तो ये गए ना, ये बिना कुरकुरे एक खिम रखे रहे, वो ले एक दई दिन तोका पानी पिए बिना। पूजा, पूछा का करे आयन? का करे बाबू? एक पैसा के सदर बदर गया है। कुछ नहीं बिट्टी, पेट में गैस बनी रही। अरे हम कुछ करे नहीं, जबरदस्ती ग रहन घर अपने ने। वही देखे रहन, वही यहाँ हमका जलील करत रहन मनई के सामने। जलील करत रहे, जोन पदान पादेन, जोन पदान पादेन, हमार पूरा दिमाग फाट गया। हाँ, तो तोरे घरे मनई है, तो ऐसे बेइज्जत करबे उनका? का दामाद जी? तब तोरी अम्मा छोड़ के चली गई, इनका आने सहूरत ना है। अच्छा बाबू, बैठा तू, इनसे हम कुछ मंगा देते ही, मुर्गा उर्गा मंगा दी, बनाई उनाई, खाए वाई ल्या, तो ताकि जाने गाँव वाले कि अपने बिटिया के लौट के आते हुए बनाई ल्या। हाँ, अब यहाँ हम 4-6 महीना रहब हम, जा। हाँ। ए, चला जाए, हम इनके आगे हाथ जोड़ते नहीं ना, हमका मार शांत रहा, शांत रहा, अपने बिटिया के यहाँ आए हैं, ठीक है? मार देंगे, मुर्गा उर्गा खाए, कच्चे कर पाद देंगे, तब मर गया। अब सही सही बताओ, बताइए। नहीं, तू कुछ ना बोला बस। इनका चाहे दा, और कंचे इनका आमलेट न खवाओ ना, जोन पदान पदी है। ठीक है बाबू, रहा, चलते इनसे मंगाई थी, जा लेके आओ बाजारी से। कुछ ना जाब लावे। कैसे ना जाबे? अब बिना खाए इतना पागल, हाँ, मुर्गा खाए पनिया जो अरे चुप रहता यार, शर्म करता यार दामाद जी, चारों कच्ची अरे यार, तू चुप रहा यार। बाहर में गया जा तो भाई बिटिया जाबे ना कर। ऐसे अरे नहीं बाबू, रहा, रहा, रहा। ऐसे बेइज्जत करता है हमका, इनके दुआरे आई। चला यार, तो मेरा छोड़ के अगर हमरे किया हुए जमाल होता, हमारा दिमाग खराब कर दे बिटिया। बाबू, तू शांत रहा पहले। होश से बोला कर ना भाई, का हम मारो। हाथ हटाई लिया, हाथ हटाई लिया। कह देंगे। होश से बोला ना। अब ये हो जाए पक्की पक्का। अब तो जोन ब्लैक फिल्म लगाई जा रहा है, बुलाए ना संजय दत्त बना रहा है ना। पूरा इनका बुढ़ापा झाड़ देब हम। सुना, का बा? सुना, सुना। मस्ती में हम शांत रहा, शांत रहा। रुका, हम इनका फिर क्या हुआ? सुना, सुना, दामाद जी, थोड़ा लड़ाई झगड़ा नहीं कीन जाता है। नहीं, का कीन जात यार? ये सब प्यारा, अब गले मिल रहा। ये मुँह लगा। काई दिया तो तेरे मुँह का? तनी इज्जत से रहा, ठीक है, बाबू है ना हमरे। अच्छा देखा, का देखी? शांत रहा, जाए के मुर्गा ले आओ, हमरे बाबू के चलती बनाई खियावे। जा। मसाला वसाला पीसा। जा दे। हाँ, तो जा लेके आओ ना, हम पीस देत ही। चला जाया, लेके आया, ठीक है? ठीक है, जा। आओ दामाद जी, सुन ले, हमरे लिए गुटखा लेके आया एक पैकेट। उसको ससुर ऐसे भड़कान भड़काए दे, निकाल दिया था। का कुछ कहा था का यार? कुछ ना। कहा था ही। कहा था ही? का खाए बा पहले, का बताओ? अरे छोड़ा, कुछ तई गुटखा पानी लेके आया। अब भाई ये जो ला रहे हैं ना जेब में, मीट ले ले। चुप बा। अरे कुछ भी ले ले, हम हर चीज के शौकीन नहीं। अच्छा एक बात बतावा। हाँ। देखा ससुर की, कमरा हमरे घरे एक है, ठीक? तोहार कहे के मतलब का पहले बात सुना हमार। कमरा हमरे घरे एक है, ओमा हम सोब और तोहार बिटिया, हम दुइ जने सोई जाब। बाल हमारे ससुर जी टूट गया है मकई के। हाँ, बोले जा। मकई के पेड़ो गिरा है। बोले जा। वहीं तो आ खटिया बिछाई देब। वहाँ दुई बैल आवत हैं, एक लाल लाल है कि करिया करिया है। दुन्नो के सींग इतना बड़ा बड़ा है, तो का खी दे देब डंडा। वही ओलर के रखाया और बैल आए, सुन ले हा, बैल का ऐस ना मार्या, ऐस मार्या, ऐस मार्या। हाँ। और ना, एक बैले कितनी बड़ी सींग है, एक बैले कितनी, अगर ऐस मार दिया तो पीछे टेढ़ हो गया जरूर। अरे यार, तू यार दामाद जी, यार चौंका मुंडा लंठ ससुर। चुप रहा यार, तुझे या पीछे टेढ़ हो गया ना, तोरे अंदर सिंगिया डाल दे, तो है पादप बंद हुई जे ससुर जी। देखा दामाद जी? हाँ। ऐसा लगा। नहीं, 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 नहीं यार। थोड़ा यार दामाद जी। रुका। हम जा रहे अपने घरे। रुकते आ रहा। समझे? जा दे। और सुना, अगर हमरे किहाँ हुआ ना। नहीं। अरे। देखा, रुकते ना, का का लाई? अरे बाबू, काहे में चला जात है? अरे जाब अपने घरे दुआरे, इनके लगे थोड़ी बैठे बे, नीक हो गया। अबे तो कहे 2-3 महीना रुकबे, एस अचानक से तोका का होई गवा? हम हियाँ लगा, तोहरे माई तबीयत खराब हुई है। अरे यहाँ नीच, इनके किहाँ हम कबो आउब ना, तोहका आवे कोई मिट्टी ते आए। ठीक है यार, नौगत जा। और ये अगर कबो आए ना, तिनका निकुरा फाड़ दऊ अपने किहाँ। ए ससुर जी, ए ससुर जी, ए! चला गए। का करे हमरे बाबू के साथ? कुछ ना करे। अगर आज रुका होते तो उनका लाई फर्स्ट क्लास बकरा कलेजी खियाई। हाँ, हाँ, एक छेना वाला रसगुल्ला मंगाए, आधा किलो तोका लेके आई, नहीं पाए तो कलेजी खियाउते ले आए। खवाए थे ये। हाँ, और भड़काए हो बे, बता, बता। जाए चुस्ता ले आए, चुस्ता चुस्तेन। कुछ ना ले आउते तू, पानी पिए में लेके उबे ना बहन, भड़का आया हमका। जब रुकबे ना बे तो का करी? भड़काए होबे तो हम जानित का ना। भड़काऊ, का जानित ना भड़काऊ? तो असलियत, जानित ना हम। तू ज्यादा बोलत है। ज्यादा बोलत। अबे जा लिया आवा, ले आई जाई। जौन भड़काई के हमरे बाबू पठाई है ना, तोर दीदी हरे यहाँ, तो उनका बताई थी हम। का बताओ? एको सेकंड ना रहा दे, बताई दे। का करबो? जौन भड़काई भड़काऊ, तोरे दुआरे थुकऊ नहीं है ओकरे बाद। अइहे सब। देखित कैसे आवत ही। देख लो। हाँ, देखी थी। रुकबे ना बहन, चला खाना उना लेके चला खाई। हाँ, चला खाना निकाली तोका, चला। चला। चल बे। उठावा। उठ के चला सीधे से।